लाला की, हम तो कही था ना रे कि लाओ थोरे का कोहड़वा का फुनगियो तूर ली, यह फुलवा उलवा मिलाई के, अब बढ़िया मसाला पीस के सरसों वरसों, अरे आलू मिलाई के मसलहा बना लिया जाए रे। कोहड़ा के फुनगी का साग मसलहा बड़े नीक होता है। हे जीजी, अरे हमरे दिला का बतिया एकदम से तू कह दिहु दादा। अरे हमारे जीजी, हमरे कोहड़वा के फुनगिया का सगवा बहुत नीक लागत है मसलहवा। अरे जीजी, अगर कोहड़ा के फुनगी का साग और भुजिया का भात मिल जाए तो और मजा आ जात है सरपोटौ धई के। हे जीजी, भुजिया के चाउर तो अपने घरे नाई है। सही कहत ही हमरे जेठानी, भुजिया के भाते के साथे और मजा आई। ए भौजी लोग, यही नाते अम्मा हम्मा कही है कि अगर लड़िका नहवावे को तो जाओ वहीं जहाँ कोहड़ा का फूल तूरे सब जनी गई वहीं नहवाओ। ऊ काहे दादा, यही नहवावे कह रही? अम्मा तोरे लोग का हलिया जाने ली कि तोरे लोग का जीव हरदम चुटका करत है। हमसे अम्मा कही है कि जाए वहीं देखा करे, कोहड़ा के फुनगी तूरे ना पइहैं। हो देखो दादा, सीधा भुक्का लइका रखावे आही। हे जीजी, हे जीजी, तनिक हमरे बनिया ताको। हाँ, का? मने जाति का कोहड़ा का फुनगी नाई तूरे देती है हमरे लोग का, तब जाए कहूँ गाँव गढ़ी में चोरी करी कि तो। आ जीजी, जतना दबा जात है, उतना बूढ़ा दबावत चली जाती हमरे लोग का, और नाई कौनो बात है, इतना दबी को नाई रहा के चाही। अब जीजी, मनम लाग है तो तूरो, जौन आगे हुए देखा जाई। तूर लेबू तो आखिर करकच होइ जाई भौजी लोग, और खाक बदा हुआ ही नहीं। अम्मा उम्मा जुरतीन देखिए चिल्लाए लगी हैं। मने अबहीं अम्मा कहती बा कि बाढ़े दो पूरा छपरा, टीना, पेड़ सेड़ जब तक ना छाई ले पहुँची पहुँची, तब तक फुनगी ना तूरे खाए। अरे लटक लटक 100 कोहड़ा फरि जाई तो पूरे साल तरकारी खाओ धई के। देखो बहिनी दतुला, अब कहि देब तो तहार महतारी हुआ हमार बूढ़ा, तोहरे बहुत बेकार लागी। लेकिन अब्बा जो फरि जाए 100 ठू ना, यार वार लासी लासी, तो वह साल भर कोहड़वे खवइहैं, जैसे तू कहत हो साल भर खाओ। तब दूसर तरकारी के बदा नाई होई कि आ जा घर मा खरीदी के। हाँ, और कि तो वह घर का आलू तैयार होइ जाई जाड़ा महिया, ओका खवइहैं। अच्छा, यही नाते भौजी लोग तोहरो लोग अकिल लगाए ही कि फुनगी उनगी नोच के उछिन्न कइ दी कि जौने ज्यादा फरे ना। अरे चुपाई मार के खाली फुलवा भर अम्मा कहे ही, फुलवा फुलवा तूर लियो, चली के पकौड़ी उकौड़ी बरिया वरिया बनाए डारो। हे जीजी। काव? रहे दो जीजी, खाली फुलवे तूर लियो, केहू में से चला जाई फुनगी उनगी चुराए लावा जाई कहियो, लेकिन बनाए का सवाद लिया जाई जरूर, चाहे जमन हुए। अरे नासो लोग, जब अपने घरा है तो जाए आने में चोरी करे, हमारा कहे का मतलब ई है। अरे देखे हो दखिनहा, तू तो एत्ते घुसुकी आए, तनिक भर बाकी है, नीचे मा चुई जाबू। का करी, बतिये वैसे हुआ था घुसके परा। सही हम तो यह कही थे दादा, यह घर मा अपने मन का कौनो चीज बनायो खायो नाई कर सकत है। अरे भौजी लोग, अम्मा हमार कै दिन जीहैं, जब मरी जइहैं तोहरे लोग का बूढ़ा तो आपन बनायो खायो अपने मन का, के रोकी? देखत ही जीजी, ये खाली यही अकिलिया बुद्धिया लगावेली। ससुरे जाए के वहाँ नाई अपने सास ससुर से अकिल लगाए पउती, यही इनके बड़ी बात आवेली। हाँ। एक काम करो जीजी, जतना भर फुनगी आगे आगे लटकत है और जौन फुनगी देखात है कोहड़क, ओका छोड़ के और तनिक और ओत्ते चली जाओ पिछवरवा कोरिया, और जतना पाता फैला हुआ फुनगी कुल नोच लियो, और बनी साग चाहे जौन हुए। अरे हम तो कल्हिए इतना कुल सरसों धइले रहन रे कि तनिक लाही वाही पीस के हरियर मरचा वरचा चटक के बनी कोहड़ा फुनगी और फुलवा मिलाई के। अरे भौजी, हमरे बहुत नीक लागला, लेकिन का करी, अम्मा करकचवा करे लागी। तो सुनो दतुला बहिनी, आगे का जतना फुनगी है, सही कहा थी हमरे जेठानी, कुल फुनगी छोड़ दीत है और पीछे से लपक का हमहूँ जीजी कुल फुनगी तूर लीत है। बकिल तो तुहू ना बताए अपने महतारी से। हाँ, और खूब चोखा का चटकार के कोयली का बताई देबा, बनाए डारी नीक के। और तू तनिक चीखा का पाए जाबू, भली भर सीजन सीजन का चीज हुआ, हरदम कहाँ मिलत है। अरे तू नाई जनते, हमरे लोग छोटे छोटे रहन और यह सुंदर कोहड़ा फुनगी या फुलवा कुल काट के अम्मा हमरे और सदकौ बनावे हो, सदकौ बनत है। और मसलहवो बनावे, जब कह दिया जा अम्मा मसलहवा बनाओ, और महीन महीन अलुइयो काट के वहीं डाल दिए। अरे दादा, मुँह में पानी आई गए, इतना बढ़िया लागे दतुला बहिनी। अरे हमार जिज्जी जात रहन का भौजी तू है, हे भौजी, इतना ना मिठवाओ बा, हाँ, हमरे तो एकदम खाक मना कइ दी, सही लागे। दखिनहिया, इतना ललचवाई दे तब जाके पसीजी। चल कौनो बहाना इन्हें पल जाए तो पावा गए। हाँ जीजी, अब चलो हर लपक लपक तूर लिया जाए। लेकिन तो दतुला बहिनी ना कहा जाए अब बूढ़ा उढ़ा से कि अपना ही में की हुए। एका एक दाई नाई 100 दाई तुहा बताई दी था दादा, तू बाद में बझाई दियल करे थी हमरे लोग का। या दतुला बहिनी, अरे सुनो, एक दिमाग हमरे बहुत नीक सुझा हो। कवन दिमाग हो? अरे रुकी जाओ, दिमागवा दतुला बहिनी के लगावे खा तुहा नाई। बताई थे रुको। कवन दिमाग दादा, तोरे लोग तो नरक कइ देलू, कहूँ बुला उला जाई ना का पाई तो। अरे बहिनी, इहै दिमाग हुए कि तू चुपाई मारि के कहि दिहो, जब पूछिहैं बूढ़ा कि अपने में की हुए रे दतुली, ऐसे पूछिहैं तुहसे फुसलाई के, तो तू कहि दिहो कि जौन गोरुआहे का कोहड़वा अपने वरिया ला सच्चा लावत हो, वही में की भौजी वौजी तूरी हैं। ए हाँ बहिनी, हमरे ललकियो क बड़ा दिमाग है दादा। हे, इहै कहे हो दतुला बहिनी, इहै बात कहो, सौ मेर बात ना फुटे पावे, और हमरो लोग इहै कहि दिया। अच्छा भौजी, नीक है दादा, तूरो लेकिन आजे बने खा भाई। हाँ, हम भुजिया के चाउर हेर लाई थे गाँव में से केहू से 2 किलो उधार। तब चलो बहिनी, तब तो और नीक है, ऐसे मेल जोल से रहा करो भौजाइन के साथे, तब केतना नीक रहे। हम तो नीक से रही चाहिला, तोरे लोग बझाई देलू बीच में।